सैया जबलपुरा छाए, राती डाका वाले आए। का रे ललकी दखिनहिया, तोन्हन तो जैसे भूत परकट भयो रे। या जीजी, अरे आओ चली नंदोई क हाल चाल तनिक लइ लिया जाए, बाहर में सुताई दिया गए रहा जान जाने हमरे लोग। अरे देखे रे, केहू जान ना पावे कि हमरे लोग जान बूझ के नंदोई के साथे ऐसे ऐसे करी था। अरे हमारे जीजी केहू नाहीं जानी, बहुत मजा आए। रतिया भर खुसुर पुसुर खुसुर पुसुर करे रहे। हम सुतत काहे, तीन चार दाईं अपने जंगलवा कहीं झाँकी झाँकी देखे ना हमारे जीजी। आओ चली जीजी तनिक मौज लिया जाए। अरे तनिक काहे रे? अरे चले ढेर मौज लइ लिया जाए, का करे क है? हलिया फेंक दिहन, बाद में जाला जुली झारब। अब काव खड़े खड़े ताके लगे, चल तू नहीं। चलो जीजी चलो। या दिल का दरवाजा खुला है राजा, या 4 रोज का तू छुट्टी लेके आई जा, या राजा, राजा, राजा। का भय हो नंदोई, ई रतिया भर सूतेउ नाई का दादा? तहार मुँह पकड़ कान कौन मेर घड़मुसान है। आहा, मच्छरदनियो लगाए दिहे रहन हमरे लोग। अउ बाहरे सुतइबो किहन कि खुल्ली खुल्ली हवा मिले, जौन बोले ऑक्सीजन। तोहरे लोग तो हमरे साले साहब का लला कोठरी में रहिउ, अउ हम्मे गाई भैंसी के बगले घारी में सुताई दिहु। अरे हे नंदोई, अरे बुरा ना मान्यो, घर मा अगर दमाद सूति गए तो जान लो वह दमदुल्ली होइ गए। दादा, दमाद दमाद बाहर में सूते तो ठीक है। ई कौने इतिहास के पन्ना मा लिखा है कि दमाद का बहरे सुताई दियो, घर में नाई वह सोच सकत हैं? दमादन के घर दुआर नाई है का? अरे नाई नंदोई, बुरा ना मानो दादा। फाटल मच्छरदानी रहा, रात भर मसा नोचे, औ ऊपर से इतना गर्मी, रात भर हई लेरुआ फों फों करे रहा। जेकरे वही लागत है, ते चाहे जहाँ सूत जात है, पकड़ नौटंकी मारत है। का रे ललकी दखिनहिया? आ तब और का जीजी? आ जीजी सुन लियो, जौन कहत हन तौन का करबू, नंदोई हुआ तो कहाँ लाठी मारी था। आ जीजी जान के बाहरे सुतवावा गए रहा, तो काकरो जनायमान हुआ जाए। हाँ में हाँ मिलाई दो नंदोई के, काकरे खाए। वह तो ननदोई, अगर खले तो नंदियो से कह दिया करी, आए जाल करन। अरे काव मने तोहरे लोग कहबू तब वो आई हैं? मेहरारू हमार हुए, पुट्ट सती फोन हेस लगाई, तुरंत आक फौरन हमरे बगले खड़ी हुई हैं। तनिक सूते ऊते मा हम बहुत आराम तलबी हई, इत्मीनान से बढ़िया से अकेले सूता चाहिला। तब भाई तो मेहररुए छोड़े आओ, भैया लोग, बहनी लोग, यही नंदियो रहा नहीं हरदम जनते हो। ये इत्मीनान से सूता चाह नहीं मारा, न नैहरे टरका रहा था। हे सारी रात बैठ का मसा से आपन दियहि नचायन, तबउ नहीं हम दर्शन पायन हो। केकर दर्शन नंदोई? अरे उहे तोहरे लोग का दुलारी बलारी नंदिया, हमार मेहररुआ, और केकर? तनिको भर खबर लेवे नाई आवत ही कि मने मच्छर काटत होई कि नाई काटत होई, तनिक आके पूछ तो लिए एक टुअक, नैहरे मा अपने नाई निकर के पूछ सकत ही। काहे नाई नंदोई, यहमा तो नंदी क गलती है। आवे क रहा, पूछे क रहा कि मने मसा वसा तो नाई नोचत है, तनिक हऊ अगरबत्तिया जलाए दिया होती मच्छर हवा। हाँ, तनी भाज लिहे होती, भज लेती। अरे काव बताई मेहरारू सारा हई, जो वह नैहरे ना रहा कराए, तो कतना नीक रहे, हम हाली आई ना यहाँ। फोन प फोन किहन हम हाथ जोड़ि के खूब मनायन, तबहु नहीं हम दर्शन पायन हो। आहे, जाओ नंदोई। अरे दादा, हमरे लोग अपने नैहरे जाइत हई, हमरे लोग का मरद अगर बहरे हैं ठाढ़, और वहाँ से जो फोन लगाइन, तो भले नैहरे हई, दौड़ के कहित ह, "हमरे कुछ फोन करके बोलावत हैं, जाई सुन ले।" आज तुरंते सुनित ह कि काव कहत ह, काव नहीं। अरे दादा, हमरे नंदियो गब्बरिनियो वैसे हइये ही, जाति के इतना सोच बेचारू नंदोई, आ मने नंदोई आवे के रहा वन्हा। तब और का, अब रात बिरात नंदोई तोहरे लगे हमरे लोग का नाई फाबत कि आधी रात का आई पूछे कि मच्छरदनिया फाटा तो नाई है, मच्छर तो नाई काटत है, पनिया पीबो, चदरवा लई आई, ई कुल उन्हें आके पूछे के चाही। तब और का नंदियो का आए के कुल पूछे के चाही। आ दादा उहो न कहा घर का दामाद, बहरे बेचारू सुतावा है, और खोजो खबर ना ले नंदिये। देखो कितनी चालू ही इनके लोग, फाटल मच्छरदानी जानबूझ के दई दी हैं, चापलूसी करत ही हमसे, मुँह देखी बतुआइली। ननदोई, धीरे धीरे नंदियो गब्बर होत जात ही। तब और का नंदोई? हाँ दादा, खोज खबर लेवे नाय बहरे अउती मरदे का। अरे उनके पीछे हम जवन जवन कहीं खरीदवायन मांगी, जवन जवन हम खवायन दादा, कई बिगहा बेचवाई क मोहब्बत खूब निभायन, तबो नहीं हम दर्शन पायन हो। है सारी रात बैठी के मसा से आपन देहि नचायन, तबो नहीं हम दर्शन पायन हो। का रे ललकी दखिनहिया, इनके जब एतना खलत है, तो काहे ना हाथ पकड़ के घिर्रा ले जाता अपन मेहरारू? अरे हमारे जिज्जी, हंसियो लागत है नंदोई चाल ढाल देख के। अरे जिज्जी, कहत है कि कई बीघा बेच के जवन जवन कहीं खवायन खरीदवायन। अरे मरी जाब हंसत हंसत दादा। अरे जिज्जी, बहुत नंदियों के ऊपर लुटाए हैं, तब और का। हाँ, तो खलत है तो गाय का सुनावत है हमरे लोग का, हमरे लोग का करी रे, जब वो ना अपने मर्दे खोज खबर लेती। अरे जिज्जी, वहरिया मुँह करो, मुँह फिन बाए हैं, कुछ गइबे हैं। हे तोहरे ननद का लइका जाई होटल बप्पा, हमरे पूछे टोटल यनही क जाती बप्पा, एक दिन हमका खूब गरियाइन। हे यनही क जाती बप्पा, हमरे हमका खूब गरियाइन, तबो नहीं हम दर्शन पायन हो। सारी रात बैठी के मसा से आपन देहि नचायन, तबो न हम दर्शनमा पायन हो। बड़ा भारी दुखायन है बाबू बहिनी। तब और का नंदोई, अरे दादा, बापे के पैसा उड़ावत रहे हो, तब काहे ना गरियावे? हम्मे लागत है, हमरे मेहररुआ क भौजइया हमार मजा लेत ही। का रे ललकी दखिनहिया, अरे नंदोई से गाना के बहाने कुल बात लाई लिया जात है। हाँ जीजी। और कुछ बताइ देता है का धटुआ कत्ता हो? भैया, तब तो तोहरे यहाँ सभे काव कहत होइहैं, हरदम नंदियो यहीं हिरकी रहत ही नैहरवा, लिहे जाओ अब की। अरे भौजाई लोग, तोहरे लोग तो हरदम कहलू लिहे जाओ अब की, लेकिन वह जाए ली कहाँ? हे हमारे गाँव गढ़ी सब ताना, रुपया चूक ग भयन बेगाना। हे दौरी दौरी ससुरारी आई के यनके पीछे घर बिलवायन, तबो न राति में दर्शन पायन हो। हे सारी रात ससुरारी में बैठी क मसा से देहि नचायन, तबो न मेहरारू क दर्शन पायन हो। या नंदोई, अब की तहार दुख हमरे लोग से नाय देखा जात है। होली है, होली के बहाना लिहे जाओ नंदियो का। हाँ हो नंदोई, कह दे होली वोली अपने घरे मनाव चाही नैहरे मनाई। हो तो होली वोली अपने ससुरे है ठीक लागत है, देवरे के साथे, जेठे के साथे, जेठानी के साथे, सबके साथे, नंदी के साथे, वहीं करा पटका वाला। भौजी लोग ऐसन है ना, हम बाऊ ठान के रुकब होलिया तक। आय रे दादा, होलिया तक रुकिहैं रे। आ जीजी, यही नाते दमादन का जमाई राजा कहा है, आई का जमी जात है, जाए नाव नाई लेता। आ चुपाई मारो जीजी, त्योहार मनावा चाहत है यनहू यही। तो घबराए ना, अब की इनका ना लाल कइ दिहन तो कहो कहो। हाँ हो जीजी, रंगे के बहाना चढ़ी बैठे हुए हैं ना। हाँ हो जीजी, तो पकड़ के हुमुक का चढ़ी बैठबू ना तो ये हील नाई पइहैं। तो तोरे का करबो? आ जीजी, हमहू ललका जीजी जहाँ पाइब वहीं पोतब इनके। हाँ, ये नहीं ऐसा अच्छे रगड़ा होली के बहाना। वह करही के पड़ी कि जौने कब्बो होली में आवे के नाव न ले आए। का हुआ हो भौजाई लोग, कौन सल्लाह होत है? अरे नाही हो नंदोई, है कहत रहनी कि जस नंदियो तुहें तरसावत ही। अच्छा, ई बताओ भौजाई लोग कि हमरे रहे से आप लोग का कौनो तकलीफ तो नाई है? आहि रे दादा नंदोई, कैसे ही सोच लिहो? आ दादा नंदोई डैनु क प्यारा होत है। मने दादा नंदोई नंदोई काहे घर भर जात है। तनिक चुहिल, तनिक चटक लागे लागत है। तब और का दादा नंदोई, तऊ नंदोई। देखियो, कैसा मीठा बोलनी ही इनके लोग। अबहीं वही दिन सुते सुते इनके लोग का पूरी बात सुन लिहे रहन। लेकिन चलो तो कौनो बात नाई है। एक बेशरम इनके लोग, तो एक बेशरम हम। रहब ठान के, अब की मेहरारू लइके जाब। लाओ नंदोई, मच्छरदनिया निकार ली जाए सीधी। अहि रे दादा, मने जीजी तू कौने अकिल से कहत हियो? बहुरानी हियो। मच्छरदनिया सीधे के जने और 4 रोज रुकावे। अरे काटत कोटत रात भर मच्छर, तो अपन केन भागिन जाता है। चुप रहो, और काव कही कहीं हंसे टरकी। अब आखिर यहाँ से भगहू तो चाहित है, तो बउआ मच्छरदनिया निकाल के दे दिहैं, बहाना भाग लिया जाई। या जिज्जी, एक आइडिया बताई? सियो फारो ना इनका मच्छरदनिया, जानियो, कही दियो, मने अइसन करो ना कि यहाँ से लइका चलो कोठरिया मा, ओकरे बाद कही दियो कि भैया हो सुइया डोरवा मिलते नाई पाए, तो आलपीन लगाए दिहन है कि जौने आलपिनिया रतिया कच्च से गड़े वही। हाँ, तू बड़ी होशियार है, आलपिनिया कच्च से गड़े बस निकारे हमरे लोग आई राती। जाओ जीजी, का करो हमरे लोग निकार आइब दादा, कहत तो हैं एक फोन घुमाई दी तो मेहररुआ आई जाई लगा, तो अपन यह निकरी है इनका मेहरारू है। अरे हमारे पास चले तो 72 ठो सुई कोंच दी, ई जौने रात भर कचर कचर गड़े इनके। रहे दो आप लोग का, सीबू देखो घर में अगर दतवा चियारे कौनो वर बैठ के केहू से गप्प मारत हुआ तो भेज दियो वन्हा, दे दी सी डारें। किया? अरे हमार मेहररुआ तोहरे लोग का नंदिया और किया है? अरे नंदुई, वो का सी फारी पहिया दाँत चियारे मन के कौनो गुण ढंग है, लाओ दियो सीधे बढ़िया। ई दियो कि जौने सुतारिया रात कटे। हाँ, जमा रहो तू यहीं। लाओ दियो नंदुई। हाँ, हाँ, दीत है भौजी लोग।